तो भैया रे, आप सब देखत होइहीं इधर। टोपी लगाए हो? हाँ, वो हम अरे यार, कितना देरी हम रोके रहे। जहाँ करता ही, वो हम रोकता ही रहे, जान लगी इनका से कि टाइमिंग बनी रहा है। हाँ। लेकिन अगर वो कह दे तो ना, वो देखा, जहाँ जब वो सारी गलती प्रेम किया है। नहीं, ओमा का बात है ना, ये नहीं देखते। बात सही है। देखा, हम हंस के दुई दार रोके ही। जहाँ ये दताएन है, तो वहाँ हंसब चालू हो गई। हमरे सही बात, याद रहा ने, याद रहा ने, हमका खोपड़ी उड़ा दे। पर घूम के उस दिन ना आए। सुना, इनका और चाबी कहाँ रह जाता है, जहाँ कहते पीछे घूमे, घूमे जिन, मेरा पीछे घूम के लगे। पीछे घूमे तो नहीं, खोपड़ी उड़ा दे। का तो ना तो डंडा लग चला है, वो घास पीटे के लखा दे। तो वहाँ चला। कल्ला वाले बनावा, बनावा। ना? कल्ला था ना? का झलको कैसन पड़ा है? आय? प्रेम? रोटी बनावत रहे ना। तो यार। ना काटे बाबू। हाँ, सही बात। गलत जगह गोली करिए, पड़े हैं। आ सोचे वाला मलबा का ना होए। का प्रेम? हाँ? अब गलत जगह तो बात। इनके नामो तो हुए बा। चला यार, बता यार। ए, जौन बुढ़ीवा कहत है, कैसे? ए, एक बार फिर, एक बार फिर से कर, बीच में मिला रहा है कि तो। हाँ, एक नंबर के पार हम। लेकिन बाबा, माइक ये। आवत रहा तो का? ऐसे ऐसे दबावत रहे ने? तू पापा से ना बताऊ अपने? आय? बताऊ कि ना बताऊ? ऐसे रोवत रहे, हाँ? अच्छा, का ले बाटे? तोली? बुआ के बता दे, केकर बियाहवा बताओ। केकर बियाहवा बा? तोहरे रहा है? केकर बरतिया है? कैसे रोबू? कैसे रोबू? कैसे? ऐसे, हाँ। अच्छा। कब जाबू ससुरुआ गुन्नू? आ? ऐसे दुल्हनिया बनबू? दुल्हनिया कैसे बनबू? हाँ, देखावा। कैसे बनबू? हाँ। इस तरफ मुँह ना देखात रहे बा। इस तरफ मुँह ना देखात रहे बा। वाह। छोट बात होती है। बुढ़ऊ कह दो धोती बड़ी करनी होती। दू चलावे। चलावे जा। आवा इधर बा, नया बा, बड़ी क्या दिखाई, आवा। आवा बड़ी क्या दिखाई। आवा या बड़ी आवा, एक आवा बड़ी के बा पहना दे, बुआ, आवा। आवा। क्या है, आवा। और नॉर्मल पक। क्या लागत बा थान वाला साड़ी कटावे पड़े। या, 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 देखा, या। वाह, ऐसे बन गई दुल्हनिया। रखाई दे, तू रखाई दे भैया, ओढ़ ले। वाह, ओ मुँह देखावा, अपने अम्मी के देखावा, कैसे देखे? बन गई दुल्हनिया। आ हाय, आय हाय। देखो, तुझे परेशान हो। आय हाय। का? काव? काव? तो पंखवा? हवा देत बा। हवा देत बा ना, कहीं गुन्नू रही है अबहीं। के रोवत है? हाँ। काहे के रोवत हो? हाँ? गिर जाबू। नैहरे वैहरे ना जात बाटू? चल, एक तो बाल लिया चला ना। चल तू ना, तो को रोके ही का हम? बैठे बैठे खाई कम से कम। हाँ। 4-6 दिन। बैठ के तो खाए ना मिले, जहाँ जात बाटू। काहे ना मिले? जे लड़की खनवा ना बनवे खोए, उ कमवा रहे, हम जान। मान ला खनवा बनावे के पड़े त। खनवा बनवे बिना आवत यहाँ ढेर के दिन। के आवत बा ढेर के? सड़ुआइन यहाँ, और ऐसे। धर दे बेटा, धर दे, चला दे। और ऊपर देखा, अबे बनता बने तो फिर पंडित से पूछाई उछाई का पत्रम आहे। कहाँ बनता न बने, न कबो बना बा न बन पाए। बने, बने, बने वो नजदीका कई जान बनेगा। सब आ जाइए ता, सब आ जाइए ता मनो लागे ही है। हाँ? सब आ जाइए ता मनो लागे। ना लागे, लेकिन का करे? जमती नहीं है। हमरे तो भाई नहीं है, नहीं तो पड़ जाए, तो मैं तो छटपटी बाढ़ी रहा है। कितना छटपटी बाढ़े, लेकिन का करे, अपने हाथ में ना बा। उनके क्या छुपरी आए बाटे? सुप्रिया है तो रखिए। सुप्रिया ही दीदी है। हाँ, दीदी। सुप्रिया ही। दीदी। दीदी है। तैयार वैयार कर लू, शॉपिंग वॉपिंग कर लू। शॉपिंग ना करे, ये तो कपड़ा के पैक करे हुए। कपड़ा पैक करे, दो ठी माला बनाए ले, दूल्हा पहिरावे बिना बस। बेना बनाए ले, हाँ, के बिना, बिना गर्मी ज्यादा बा ना। हाँ। हम तो भाई शॉपिंग वॉपिंग सब कर ली नहीं, सब तो तैयारी कर ली नहीं, सब सेट करे के बा बस। भाई, अब घरे काम आई जे, जाए रहन मंगर का चंडिका, लेकिन वीडियो बने का नहीं खातिर ना। आए हो तो हमहू सब गए रहे। हो, पता पाए गए हैं, लेकिन उस दिन वीडियो बने के मन पता ना कैसे मंगर हो, फिर उनका वीडियो में पड़ आए गया, फिर तो मंगर करे नहीं। कहाँ दुई मंगर के तोरे भैया के बना रहा, अब की इनके मंगर के पहले। टाइम रही ना, कहीं निकाल जाते चली फिर। अब देखा, अगले मंगर का। जाई ना, जाई। अब की बिफ्फे, दुई बिफ्फे छोड़े, तीसरे बिफ्फे का डाला एकदम निचकाई गे रहे। तीन चार बिफ्फे पे ठीक है। गरीब तो हइये है। देखा जाए, कहा चंडिकन जाब ना अच्छी ना, बाबू हिंगा ले सब घरी आई। चला भैया, लाए वैला, शॉपिंग कइले। हम तो भाई शॉपिंग वॉपिंग तो पुरान हो जाए, अभी भी है तक के पहले लाई ले। कोनो बात ना, जब देखौबे तब तो पुरान होए, हम देखौबे ना करब केहू का। हैं? हम आओ तो देख ले। कैसे देख लेबू? देखौबे ना करब तो देख लेबू। हम आपे लाके मिठाई खाई देबे, जब दिन देखा बढ़िया, हाँ। ओइ दिन बाराती दिन मंगाओ, तो आओ तो देख लेबे। चला ठीक बा, ऐसन कह के देख ला, एंड मौके पौबे ना करे तो। हाँ। हटा। चलो फिर तैयारी वैयारी कैला, चली तोरे अम्मा बाबू से पूछ ली, बता दी एकदम उनका। अम्मा, अम्मा चलबू? कहाँ आज जात है? तब। पढ़ाई लिखे के नहीं बे, पहले स्कूल का काम पूरा करे, स्कूल खुले वाला बा। मीठा बच्चा तो जैसे लागत बीमारी घेर ले या फिर वो अच्छा, एक लाइन लिखे हुई है, फिर बंद कर दे हुई है ना। बंद कर हम हट गए। हाँ, फिर एक पेज के पास अगर लिखे बस। अम्मी कहीं, अम्मी कहीं एक दिन लिखा। तोरे अम्मी और तो दया। लिख ला ना, इनके जानता है, इसे नेपे नेपे लिख। तोरे अम्मी और दयालु देखावत हिन, दयालु। भाग के पहले बैग लेके वहीं बैठ के लिखा वाला के जा भागा। आज के मौसम तो बहुत मस्त बा ना, हवा चलत बा एकदम। दुल्हनिया है, घाम भले रहन, लेकिन अपना लागत। आज बदरी रही है, हम बदरी रही। आज के मौसम मस्त बाटे। देखा कब तक बारिश हो। अबे हो जा तो बियाह हम ना कर सकते, जो ना की। पानी बरसे का होए? लहंगा पहन लहंगा में चेटम कर रहे। उठा चलू। तबो लाग जाए। साड़ी पहन लीन जाए ना, जब बारिश हो जाए तो। व्यवस्था सब करे रहे पड़े, मौसम के अनुसार पहने जाए ना। अब ये ढेर मनई बाटे, अगर बारिश हो जाए तो बहुत दिक्कत हो। जितना सब व्यवस्था रहा, अगर बारिश हो जाए, बेकार हो जाए। लल्लू बियाह में देखो, सब बेकार हो जाए। बस यह है, आधा नहीं लिखे। आज की बीमारी नहीं लिखे कई दिन ना। लिखे का तमार आई की बीमारी लगे ना। जा लइके आवा, भागा सही हो जाए। तू लाई दू, बैठ जा पढ़ा फिर। ध्यान परसों गुरु जी आई गई, आज को पूरा कर ना। कहाँ गए रहे? कतो गए रहे का? का हम करे जो हमको पकड़ ली। टोपी लगाए हो? कौन सी टोपी है? कैसे बसवा अपने आप ही गिर पड़ा हूँ?